कहो, तोरे कुछ समझ ना आवत है? का भा? ए, दुनिया के मनई आपन मेड़ डाँड़ बना लेत है, पानी बरसा है, तोरे सुध आया है मेड़ डाँड़ बनवाई के? अरे, तै तो और फालतू, बान्हा जाए। कब बान्हा जाए? सब बेहन ओहन तैयार करत है आपन बेहन लगावे के। अरे, बान्हा जाए, कौन इतना देर होता है? चला पहले मेड़ बान्हा मनई ने, समझे नहीं? देख, हमार मन कहत ना है मेड़ ओड़ बान्हे के, तू जा। बहुत लापरवाह करत है, हम इन सब जौन करी उहे होए, नहीं होए ना कुछ। अरे, तै तो फालतू, जा तै आपन काम कर। मनई के नहीं चलबे करा, नहीं भाई मरबे करा तो का। गाँव मार देबू, हाँ, हाँ। हमेशा ही मराई से जीतबू। गाँव सब मेहरारू का ही ना, और क्यों कहा दे अपने मन से देहू मार दे। जब बात हो तब मार देबू टुन टुन कहि के। का सहुरवा ऐसे हाथ का करी? का हमार सहुरा है यार? हाँ, अपने नैहरन के ना सेटत रहे हैं, तो का सेटब हियाँ आइके? सेटबू, सेटबू, जब दिमाग खराब हो मार देबे का कंटाम ना। तू कैसे मार देबा? और का? काहे डटात है इतना? खेतन चला जल्दी से। ना चलब। जब तक ना बोल दे, तब तक तो ऐसे कहा था, आज मारिन दे का तो का? का मार देबू, का मार देबू? कैसे मारिन दे भाई? आओ चला, जब देखा तब मारत रहबू। चली मार तो का मारी नहीं ना, चूनी चढ़ी जाता हो। अच्छा चला, आज ही। वो भी देख लो तो मेहरारू मारी वही ने ना रोवे लगबू। चला वही खेतन कमो कर तब पता आगे। हाँ, तू ना करबू। सबसे नीक बाटे सैया किसानी, खुश बाटी रउआ घरवे में बानी, मुँह मारा कमैला के, ए जी बहरा गइला के। खुश कैसे ना रहबू, हाँ? रोज तू हाथ मारता हूँ, खुश ना रहबू? काहे रोवात हा? चला काम कर। अच्छा। काम करा। निक गाना गावत रहे, मूड चेंज कर दे। हाँ, बड़की मूड वाली बनी यहाँ। खड़ी होकर खत का हुआ? बनवावा। अबले आफत मचा रहे हो भाई, आज खड़ी हो। अच्छा, उधर से बान्हा तू। हाँ, चला। बान्हा तही। गुस्सा आ गया था। गुस्सा आ गया तो। अबले तो आफत मचा रहे हो, चला, चला। मार दो तू तीन हाथ। चला, काटा अच्छा। एक माटी उठत ना आया है फरुआ में। वो हमारे को देखा, तू अपन करे ना काम। हाँ। हाँ। आफत मचाए रहबू। आफत मचाए रहबू। करा आराम से काम। एक माटी उठत ना है। हे, हे, सुन तहा। हाँ। चल उनके मेड़ो काट के अपने खेतों में मिलाई। बस, पागल है, बेफोकट झगड़ा होए। का मतलब? तू मन से, तू होई डरात हा, हमसे अपने नैहरे में ऐसे हमरे बाबू के 1 बीघा खेत रहन ही, हाँ। हमसे 1.5 बीघा खेत बना ले रहे। अरे, तार से खानदानी आदत हो, लेकिन हमार से आदत ना आई, हमार रखा। पता ना कितना डरात है। चलो, तू मेड़ो काटा, पहले बताओ तो ही तो। हम ना काटब। तू तो हमेशा डरात ही रहत है, पता ना कितना डरात है। काटबे कि ना मेड़वा? ना काटब। तो कहते हम गलत काम ना करबे ने, मेड़ ओड़ काटत हमसे ना बने। कहा तही काटबे कि नहीं? हाँ? तू पता नहीं कौन मेहरारू है, जब देखे तब मरते रहा तू। तबला ही ना, जब मन कहे तब बजाए दे तू। हाँ, तो फिर बात ना मानत का करी, गुस्सा ना लागे? हाँ, चला काटा, हाँ, कटवावा, तुम काटा। हाँ, चला। जौन झगड़ा हो देखा जाए। चला। हाँ। अगर झगड़ा भई ना, मारब जौन जौन कंटा बोल दिया वो ही। अरे, हमका मारे धमकी जिन दे ना, मैं फिर मारब तोहका बहिन। का कही? देखत हा? हाँ। अब ना, खेत बड़ा हो जाए अपन साई के। बड़ा खोई है, झगड़ा और भई का? नहीं आन ला। चारों ओर से काटे के है। और ना, हाँ। आगे साल ले, एगो पूरा बहुत बड़ा खेत करे के है। ठीक है नहीं? अब आगे साल ले पता नहीं बचबो कि नहीं। कैसे बचब ना, बता, बता, हाँ। चढ़ के डोली में तू निकल जइबू। अरे बाप रे बाप, ई तो मंगरुआ है और मंगरुआ बहु है। ई तो मेड़वा काट के अपने खेतवा में मिलाए लेत बाटे और हमरे खेतवा में मेड़ बांध देत बा। रुक जा, अबहिनी बाबू के बुला के लियाई थी। बिट्टी, ए बैठ, बिट्टी ना खिलौते का? हाँ? खिलाओ था? बिट्टी। अरे, तै दिन भर लड़के खिलौबे? अरे, का भा बाबू? और तोहे कोनो काम देखात नाई का? का भा? सारे 24 घंटा मेहरारू के सिर टुकड़ी देखा और फिर लड़के खिलावा। और कोनो काम तोका ना है ना। अरे, तब लड़किया है, रोवत रहन त का करी, ले ली बच के। तोका ना देखात, पानी सानी बरसा है, रज खेते टहरी आई, रज के मेड़ डाँड़ देखी आई। ये पर लड़के खिलावत है। अरे अब बाबू, तुम फालतू में बिगड़त। फालतू बिगड़त है तो काम, हम फालतू है। अरे होई जाए ना, बिसला कहाँ बा, उ का करत बा? हम ही जाए तब जरूरी है खेतों में। अरे हम देखत है कहाँ बा उ? हम देखत है, हम गोरू छोड़े रहे, अबे गोरू लेके आवत है। अच्छा चुप रहा, बिट्टी रोवे चुप रहा। हाँ? और कोनो काम बा नाई? जब देखा तभी लड़के। हाँ, बोला था, मैं मरबो। हाँ। ना बिट्टी। का बताई? बिट्टी। अरे बाबू, बाबू। का बे? तू हियाँ लड़के खिलावते हैं, हुआँ जाए के मंगरुआ और मंगरुआ बहू मेड़वा काट के अपने खेतवा में मिलाए लेते हैं। अच्छा। और ऊ मेड़वा ना अपने खेतवा में बांध देते हैं। बाबू, ये कैसे होत बाबू? ये चाहता है? और का, सही कहत है, चला दिखाई दे। यही नाते ये काम बिगड़त रही था। ई सार दिन भर के खिलाए, आ खेते में झाँक नहीं पड़े सार। अरे, तब का करी, हम ही जाए तब जरूरी है। अब गए हैं, देखे, कम से कम चला, ओका रोका ना। ओ, भाग मेरा सारे तू, चल खेत में चल। चला। चल सारे। अब आओ, आवत है, चला, चला, रुका, हम जाए के आवत है। चल घरे, चल घरे, चल। कहते हैं, हाँ? अनार आपन लड़के बच्चा पकड़ा, तोर चक्कर में बिगड़े। जब देखा तब तोहरे बाबू चिल्लाते ही रहत हाँ, है। चला, तू हियाँ कुर्सी बैठ के आराम करा, हियाँ, आइए बाबू, आइए। अगर आज झगड़ा भवा ना, मारा बहुत मार मार जान ला। तू पता नहीं कितना डरात रहत है, जल्दी जल्दी बनो, चला, चला, भाई चली घरे। नहीं, चला। नहीं, आज यहीं देखिए। झगड़ा भवा, आज गटाइए तार ना रे। कैसे झगड़ा होए? क्यों रे? अरे, तोहन कुछ देखात है कि ना यार? का भा? हमरे खेतवा में बांधे के रहा मेड़वा। अरे दादा, का करे, नहीं कहीं ना। हम खेते में ना आइत, एकर मतलब ना तू सब हमार खेत काट के अपने के मिला लेबा। कहा तो बुढ़ऊ चुप रहे हैं, नहीं ही खेतवा में खन के गाड़ दे तो का, और तहां चिंगारी बना देबी। ओ देखा, इतनी दावा के जोर भाई यहाँ, एक तो मेड़ काटत बाटू, उल्टा हमार चिंगारी बनावे चली बाटू। हाँ? अरे लखत काऊ बाटे सारे? का करी बाबू? अरे फरुआ तहूँ से ले, काट मेड़। हाँ, हाँ, हाँ। काट बताई। अरे, सब देबे तो का बतावत, हाँ? का करबो तू? दादा। का तू करबा? हाँ? का करबा? तू ज्यादा बोलत बाटू। आ तू सारे मेहरारू के लिया चला पड़े ही मेड़ काटाई। हाँ? फिर एक बार बाटा। का समझाई ले दे। चला जाए इनका। अरे कहाँ लिया चला जाए? ए, घरे जाब अपने और का रहा? हाँ? घरे जाई? ये खेतवा के करे आ? हमारा है खेत। अरे तो हम अपने खेत में बनवा दही ना। हाँ, हाँ, खेत तहार है। ए देखा, हाँ, दुई हाथ चाप के हमरे खेते में बढ़त बाटू। हाँ, फिर एक पाए बाटू तू। इनका शांत कराई दिया। शांत काव कराई दे? शांत काव कराई दे? दादा चुप रहता है राजू, तू काव चुप रही? अरे तोहका अकल नाई ना, मेहरारू ले चला बड़ा सारे, हियाँ मेड़ बान्हई, और वो हमरे खेते में। तो का करी, मेड़ ना बान्ही? अपने काम बान्हा, हमरे काम जिन बान्हा। तोहरे काम ना बान्हा था, अपने काम बान्हा था ही। अच्छा, बान्हा था हूँ। ए? आवाज धीम। कैसे होए? अरे दादा। का दादा? अरे का दादा? बहुत में मेरी। ना, ना हो। अरे दादा का छोड़ा। का छोड़ी? ये ले गगन, शांत करा ले इनका। आ तू हटा पहले तो। कहा था बुढ़ऊ चप्पल है, चला जाए इज्जत से। हम यहाँ गुंडी है, प्रतापगढ़ पूरा गुंडी है, समझा? अब भाई अपने नैहरा फोन करी अखी ना, यहाँ 10 गुंडा है, खड़ा हो जाइए। अरे बोलाइला, गुंडी चाहे बोलाइला, चाहे गुंडा बोलाइला, अगर तू प्रतापगढ़ गुंडी हो ना, तो हम पट्टी गुंडा ही, पट्टी गुंडा। अरे गुंडा मारी फूट, नहीं है ना, आजकल ना गुंडी के राज चलत, गुंडी के। हाँ, बोला ले गुंडी, तोरे जितना होई। हाँ, देखे तू कैसे बाला तू, बाला तू, बाला तू, बाला तू। गुंडा बोलाबू, तू बाला। अपने भाई के बोला। ए, उठा, उठा दे। हाँ, बाला। अरे, कैसे उठा ले, का, बाला। मार, मार, कैसे? मार। कैसे, कैसे, और मार। कैसे ते मेरे बाबू का और मार और रे, मार। काहे मार बाबू, काहे मार? ये हम चिंगारी बनावत बाटे। कैसे चिंगारी बनाए, कैसे बनाए? अरे, यहाँ देख, देख, चार हाथ खेतवा में चाप के मेड़ बढ़ाती बाटे ने। मेड़ कैसे तो बढ़ाया कि तोरे का बताओ, कैसे बढ़ाए थे? हाँ। तोको समझ नहीं आवता यार। हम नहीं बारे, बारी ने। कैसे ससुर मेहरा मारे का, मारे का सारे। मारे का तू सारे, वो कैसे बांधे यहाँ, काका? मारे का सारे, कैसे बांधे थे यार? कैसे बांधे भाई? अब भाई, अरे, कैसे मार रहे थे? कैसे मार रहे थे? कैसे मार रहे थे? ए, ए, बुढ़ऊ, कहा था ये भाई, तेरे साथ करा लिया ना, मैं चलिए भाग, चली जा, दरोगा लगे। अरे, तो चलिए भाग, कहाँ दरोगा लगे, चलिए बरे, हम किधर तोहरे समझ ना आवत, हियाँ आवा पहले, हियाँ आवा। तोहरे समझ ना आवत है। हाँ। जब चलिए भाग, दरोगा लगे जाब ना, हाँ। तो केस बढ़े, केस। अच्छा, ठीक है, केसे बढ़ाए और कुछ ना, ना। हाँ। कहा था बुढ़ऊ, अब शांत हो जा, अब सबके अटकवाओ, सबके। फोन, फोन निकाल तू पहले, फोन निकाला। दरोगा के लगे फोन लगाऊ भाई, देख ले। लगा ले, दिखाए तू, लगा ले, लगा ले। धमकियावत है ने। हेलो दरोगा साहब, हम मंगरू मेहरारू बोलत ही। दुई ठी बेटवा हन, एक बाप हन, हमरे साथे जबरदस्ती करत हन, जल्दी आवा। बहुत से बहुत झगड़ा होता है हमरे मनसेधू बेचारू मारत हन बहुत मिले मिलके। अरे तोर साथे जबरदस्ती करत है रे, हाँ? तो धान जबरदस्ती मेड़ बान्हे के हमसे करत है। एकर समझौता बाबू वही लापड़िया, फिर हम इनका बता दे बाटी हम। अरे, काव समझउबा सारे, मेहरारू वह मेहरारू, ओकर राज चलत बाटे। और का, मेहरारू सबका चलता है। आवइ दे दरोगा। मिलत जाया। हाँ, आवइ दे, आवइ दे। आवत है दरोगा, देख ले। मजनुआ! ए सर। चल साले, वो खेत में झगड़ा कर रहे हैं, चल उठा साले को, बंद करते हैं सबको। कैसे कटही? सबके अटकत जा बाबा, आवत है। हाँ, अटकावा देखी। हाँ, तू घंटा बना, बहुत लड़ता है, रुका। हम हैं दरोगा मुच्छाड़े, जो ले जाकर मारते हैं आड़े। अरे साहेब, आई गए। इधर, इधर नहीं है, हमारी इज्जत लूट रहे हैं, जो इधर नहीं। उठो, उठो, बताओ क्या बात है? अरे दरोगा साहब, हमार मेहरारू अकेले यार, ही मेड़ बान्हे है, तीन जने आकर अकेले उठे, हमार बचाओ, इन्हें बहुत मारे, ये बहुत मारे हैं। साहब, बहुत क्या वो बुड्ढे, तू बहन बिटिया नहीं चल रहा है, इज्जत लूट रहा है। नहीं साहब, नहीं। तोरे बहन बिटिया नहीं है? अरे नहीं साहब, ऐसन कौनो बात नहीं है। अरे साहब, ना जनता, तिरिया चरित्रम दय्यम न जानम। अरे साहेब, अबे इनका न जनबा, ये तोका पाठ पढ़ावत बाटिन। अरे कुछ बोलता काहे ना तोहन? अरे साहेब, सब झूठ बोलता है साहेब। ई एकर मेहरारू दोनों जने मिलके मार देगा साहेब। यहाँ पहले देखा साहेब पूरा। अरे साहेब, देख ले। देखा साहेब, ये सुमन देखा साहेब, दो ही हाथ मेड़ चाप कमर के बांध दीने साहेब। अरे साहेब, ऐसे बड़वा काटेन, काटेन, ऐसे ना मार से लगावत हैं। अरे साहेब। अरे साहेब, झूठ बोलता है साहब। झूठ नहीं, कुछ नहीं बोलता है। ए मजनुआ, राजा भोसड़ी वाले के साथ बात अरे नहीं, अरे साहेब, अरे साहेब, ई बुढ़वा बहुत हरामी है, मेड़ काटे और मेरे मेहरारू इज्जत लूटत रहा। अरे नहीं साहब, ऐसे कोनो बात नहीं है साहब। अरे नहीं, छोड़ दे। रुक जाओ, रुक जाओ। साहब, छोड़ दे। सही सही बात बताओ, एक एक जने बताओ। बताओ बाबू। अरे बताओ, जल्दी बताओ साहब, साहब बताओ। बताओ सर, से क्या देखे वहीं से? हाँ, सही कहते हैं। शांत रहो, शांत रहो। तुम चालबाज औरत लग रही हो, सच सच बता, क्या बात है? अरे साहब ना, ऐसे झूठ बोलता था, कसम खाए कहा था, ऐसे झूठ बोलता, हमारी इज्जत लूटत रहे ने। और का? तू मुझे चालबाज औरत लग रही है। अरे चालबाज है ये साहेब। मजनुआ। Yes sir. ले चल इसको जेल में, वहीं चार गोदा मारते हैं तो सुधर जाएगी। हाँ साहब, ले चला, ये बहुत चालबाज है साहब। अरे दरोगा साहेब, काहे ऐसे करता? तोके दरोगा बनाए से, तोका मेहरारू की इज्जत करे के चाही, तू खुदे मेहरारू लग जाता जेल में। और का? हमार पहुंच बहुत दूर तक है, हम गुंडी है प्रतापगढ़ के। हम तहार एसपी से शिकायत करब और वर्दी तहार उतरवा दे, बतात ही। और कोई बात हमार बात सुने के है, मेहरारू फर्स्ट। बहन जी, हमका माफ कर दे, हमार वर्दी ना उतरवावे, नहीं मेरे नान नान लड़कियां हैं, भूखे मर जाएंगे। ठीक है दरोगा साहब, इनके साथ ले जा, हमार बात माना। तुरंत, तुरंत ले जा। मजनुआ। Yes sir. ले चल इस साले को। अरे नहीं साहब, अरे साहब, साहब गलत हो गया। साहब, गलत ये गलत है साहब। अरे साहब, छोड़। अरे साहब, ले जाए बुढ़वा के ना, खूब बकायदे मारा। हाँ। सोचा, बुढ़ाई जाए, हमारे मेहरारू की इज्जत लूटते ना, और हमका इतना मार मारे ना। मारे ना बहुत साहब। अबे चलता हूँ, उन सालों को बैठा बैठा के मारेंगे। और वो जौन काला काला शर्ट पहने रहा ना, वो बोलत रहा, "हम गुंडा ही गुंडा, चाहे जे ये दरोगा रोगा, ये सब थाम ले भाई।" वो तो हम जानत रहे, वो हिप्पी उप्पी कटाए बाटे। हाँ। हम बोल नहीं पावत रहे बस। वो बस गुंडा ही ज्यादा दिखावत था। बहुत, बहुत, अरे तू बहुत शरीफ हो, हम जानत ही। ये तो हम बेस में आई रहे कही दिन। अच्छा दरोगा साहब नमस्ते। दरोगा साहब नमस्ते। हाँ बहन जी, दरोगा के लगे मत जाओ। अरे चलो टाटा, बाय बाय। दिक्कत ना है, टाटा। दरोगा साहब। जा भाई। देखो। देखिए, संभाल लेंगे ना। आप चाहे जितना मेड़ काटा। हाँ, काट के खेत बना ले। हाँ। हाँ, चला। फसाऊ बड़ी मस्त। हाँ। मेहरारू है, मेहरारू कोई फायदा उठाई लो। और का? और का, चाहे जितना खेत बनवा। एक काम करा। का? बहुत जोर भूख लागा, चला घरे। सही में हमरो भूख लागा, चला। हाँ, चला। चला, चलिए। हमका ले चल यारा ठंडी ठंडी नहर के किनारे, हमके ले चल यारा ठंडी ठंडी नहर के किनारे, हमका ले चल यारा।